बाटू हो, केहू बा? आवा तउ, आवा जल्दी से। का भैया, का हवई? तोहार मनसेधू बाटेन नाई? नाही बाटेन त नाई। कहाँ बाटेन? अरे बाटे, कुछ काम करत हन। उनका कह देना। हाँ। हमरे मेहरारू के पटाई ले। ई का कहत बाटा? तहार दिमाग खराब होइ गयो बाटे। भला अपने मेहरारू के दूसरे से पटवावत है? उ का है ने, हम पगलान नाई है। हम जाब 5 साल के लिए सऊदिये, अब हमार मेहरारू यहर वहर चारों ओर मुँह मारे, एसे बढ़िया तोहार जौन मनसेधू हन, हमरे मेहरारू के पटाई लेही, एक्कै जने के लगे रहे, कम से कम बदनामी तो न होए। हाँ, बदनामी तो न होए, हमार बदनामी न होए, तोहरे मेहरारू के हमार मनसेधू पटइहैं तो। अरे, तो केहू जब जान ही पाए तब ना। अरे, कैसे ना केहू जाने हो? पर्दा के बात पर्दा में रहे, ठीक बा, बात अंदर रहे। हमार मेहरारू तोरे घरे चली जाए, तोहार मनसेधू हमरे घरे चला जाए। हम कहाँ जाबै? तू? हाँ। तू बिचवा में रहबू। बिचवा में रहब, रच्चो लाज शरम नाई लागत, काऊ काऊ बोलत है तो। देखा, लाज शरम लागे से बढ़िया है, एक जने से पटवा दी अपने मेहरारू के, नाहीं तो चारों ओर थुआ थुआ होए, हमार बहुत बदनामी होए। वहाँ हम सऊदिया में पैसा काटब, अब यार हमार मेहरारू चानी काटे। चानी काटे? हमार मनसेधू नाई खाली बाटेन, जा एक दूसर मनसेधू हेर ले। तोहार जौन मनसेधू है ना, हाँ। उनका तू बतावा, वो बाटेन कहाँ? तू जात है, चप्पल निकारी। जब उनसे एक बार कहा हमरे मेहरारू के पटावे के है ना, तो तुरंते वो हाँ कह देही। ओ तो मनई, हम मनई कुकुर होबई करत है ना, आपन मेहरारू गन्हात है, दूसरे के नीक लागत हो तो लप से मानिन जइहाँ। तो ओ मालिक है ना, हटा तो हटा। ऐसे कैसे उनकर मालिक हम ही? तू हटबू कि नाहीं, हम तोहका मारी एक लात। तोहका तो हमरे घरे में जाए के नाई बाटे। हम घरे में जाब, तोहार मनसेधू घरे में बाटे, हमका पता बा। घरे में बाटे, लेकिन तोहका हमरे घरे में नाई जाए के बाटे। आवा हो भैया। अरे कैसे आई है? अरे तो सही। अब हाँ। आवा यार, तोरे लिए मलाई लेके आई है, हमरे मेहरारू पटावे के है। सोवत हन का? सोवत नाई बाटेन। हैं? जागत बाटेन। आवा भैया। अरे जब तक हम ना बोलाब ना, तब तक वो निकर ही नाई सकते, इतना डरात हैं हमका। तू टेंशन जिन ला, अब्बे उनका नंबर हम ले लेत केहू से, ओकरे बाद तब उनके लगे हम फोन करके अपने मेहरारू के फोटो भेज देबो, पसंद उनका नंबर लेबा? हाँ। उनका ना मोबाइल ये देखा हम चलाई थे। फोनवा हम ही उठाओ, तो फोन तू कहाँ करबा? अब मतलब चारों ओर से दिमाग लगाए रहा तू। हाँ, और का? अब सरवा काव करी, अब जानता हूँ, हाँ। अगर हमरे मेहरारू तोहार मनसेधू न पटाइए, तो बहुत बदनामी होए। बदनामी न होए, कहता, छुछेहर मनई, छुछेहर मनई कौन बदनामी होत है? हमारे जने पड़ोसी है ना, हाँ। वो चला गए हैं सऊदी है। अच्छा। उनकर मेहरारू ने हाँ। गाँव में प्रधान से, पुलिसे से, पड़ोसी से, हाँ। सबसे पटी बा, चारों ओर गन्नुआ दे बा। इतना बदनामी, इतना बदनामी, इतना बदनामी ने पूछा जिन, उहे कुल देख के हम ना चाहते कि हमार बदनामी होए हमरे सऊदी गए पे। हम तो कहते जब इहे कुल बात बना, तो अपने मेहरारू के दूसर बियाह कर दे, ताई जो कमाई। और दूसर बियाह ना करब। तब का करबे? अगर दूसर बियाह करब, तो बदनामी होए। काऊ बदनामी होए, कह दे, ओकरे में कौनो उपाय रहा? उपाय नाई बे। हाँ। ओकरे अंदर सब कुछ ठीक बा। अरे, दहिजरे को नाती तोहका के समझावई? हमरे पास थोड़ा पैसे कमी बे, नाई तो वहू को ले जाते अपने साथे सऊदी है। अरे, तो अपन नैहरे भेजवाई दे ना। नैहरे जाए तो नैहरे दिक्कत बा, वही साले ओकर यार दोस्त बहुत रही, उन्हन पटाई लइहैं, उन्हन बदनामी करइहैं। हे भगवान हो, कैसन मनई तई है? अब तू हटा बस। नाई तो हमरे घर में ना जाए बाटई। दहिजरो का नाती, चल जा कहत है हमरे दुआरे से। मारी एक लात। अब हम मारबा, हम चप्पल निकारब। अब मोहरवा के ऊपर से कूद जाब। कूदा, देखी कैसे कूदत है तू, कूदा। अरे भैया, तू काहे ना समझत हू? हम कुल समझत ही तोर नौटंकी, हम जाए न देब अपने घरे में। अच्छा तो सुने। हाँ। तूने हाँ। अपने मनसेधू के हमरे मेहरारू से पटवाई दे, 5 लाख रुपये देब। 5 लाख रुपये? हाँ, 5 लाख रुपये देब बस। हर महीने? हर महीने ना आए। हाँ। पूरा हम जब तक हुआं से ना चलाउब। चला, हम सोच के बताऊ भाई। सोचे के ना आए बे। हाँ। अब्बे ही लागे बताओ भैया, 5 लाख रुपये देता ही। लेकिन अगर हमरे मनसेधू बताई देबे ना, तो हमका एको पैसा मिले उले ना। देखा, पैसा तोहका देब। हाँ। और जौन तोहार मनसेधू है ना, हाँ। उनका पटावे के पड़ी मेहरारू के। चलो ठीक बाटे, हम अपने मनसेधू से बात करत ही। हाँ, बात कर लू, अब बात एकदम फाइनल रहे, पक्की रहे। और जानता हूँ, हाँ। ओमन न तोहार बदनामी होए, न हमार बदनामी होए, ये केहू बात जाने न पावे। सुन ले, हाँ। लेकिन तोहार मेहरारू तोहरे घरे रहे, हाँ। खाली हमार मनसेधू तोहरे मेहरारू के लगे सोवे बदे जइहाँ, जइहे तोहार मेहरारू एहर ओहर मुँह न मारई। सोवे ना जाए के बा। हाँ। उनका सिर्फ हमरे मेहरारू के आगे पीछे लगा रहे के बा। अच्छा, ई बात है। हाँ, आगे पीछे लगा रही, कहाँ आवत, कहाँ जात है, पूरा बायोडाटा हमरे लगे भेजी बस। तई तो कहते पटाए ले, हम तो कुछ और समझ ले है। अरे मतलब उहै पटाए ले। पटाए ले तो सोइहे नाई। नहीं, सोए वाला काम ना भैया। ए भगवान हो। हम इतना मौगा थोड़ी है सरवा, हम अपने मेहरारू के लेके और सोवे देब, हाँ? सही में तई एकदम पागल है का? अच्छा, मौगा ही? नहीं, तई मौगा ना है, तई मरद है। तो फिर? तो 5 साल हो गए, को लड़की काहे ना पैदा करे? हमरे मेहरारू के लगे सिर्फ और सिर्फ हमहिन सोई थे। हाँ। 5 साल से अपने मेहरारू के लगे सोवा ना ही, तबे लड़कियां ना होते हैं ना। अच्छा। और काहे से ना, हमरे पास काम रहा थे, तो हम अपन काम करे चला जाई, तो सोई ना पाई तो। दहिजरे के नाती, जिंदगी में कामे करबा का, बुढ़ाई दाएं लड़िका पैदा करबा? लड़िका जब होए तब देखा जाए, ठीक है? हाँ। लेकिन हमारी बात फाइनल तू कइले, 5 लाख रुपये देब। हाँ। और तोहरे मनसेधू जौन बताए है। हम कहत ही, हाँ। तोहका बायोडाटा चाहिए तो हम ओका दे सकित, का करे हमरे मनसेधू क लगवावत अपने मेहरारू के पीछे? पता लाग तोहर मेहरारू हमरे मनसेधू से पटि गई तब। देखा, जौन लड़की लड़की होथिन ना, हाँ। वो सब मिल्लू मार कइ लेथिन। अच्छा। मतलब समझत हू? हाँ, समझत हूँ। लड़की लड़की, ओ केसी पटी हैं, ओ केसी पटी हैं ना, केका केसी पटवावे के बा, हाँ। आपस में समझ के जाथिन, अपने बॉयफ्रेंड से मिल के चली आवथिन, केहू जान नाहीं पावत। और जौन लड़किया रहे, पूरा अच्छे से ध्यान रखे। अरे दादा, हम बुढ़ाई गया बाटी, हम सबे एमे के नाई काम करत बाटी। हम ना जानत ही। देखा, जवन बड़ी बहिन रहथिन, हाँ। वो अपने बॉयफ्रेंड से जब मिले जाथिन ना, अच्छा। तो अपने छोटकी बहिन के साथे लिया जाथिन। अच्छा, लेकिन लड़किया लड़किया ई नाहीं करते हैं कि अपने माले से मिले जाई तो अपने छोटे भाई लिया जाई। के कहे ना लिया जाते हैं? नहीं, कुल नाहीं करते हैं लड़किया, तबे हम तोहरे मनसेधू क कहत ही। अरे सोच ले, 50 दाएं सोच ले, पता लाग अगर हमार मनसेधू पटाइ लेस तोहरे मेहरारू तोका अगर नाहीं करे के बा, तू हटा, हम उनसे बात कर ले। नहीं, हम बात कर लेबै। हाँ। वैसे ना, जहाँ तक बा डील फाइनल बा, वैसे सोवे के बा नाहीं, हाँ। खाली लखवारी करे के बाटे। हाँ, 5 लाख। हाँ, 5 लाख। 5 लाख रुपये। ठीक बा। और डेली उनका टाइम से। ठीक बा। ठीक है? हाँ, ठीक बा। जाइए अब? हाँ, जा। ठीक है, ध्यान दे रहू। हाँ, जा, हम 1 घंटा में आवत ही खबर लइके। हाँ, रच्चो यार बार गड़बड़ाए न पावे। रच्चो न गड़बड़ाए। बकचोद मनई का जानी कहाँ से आई जाई हैं। लेकिन वैसे फायदा भी हमार, पैसा मिले। अगर कौनो व्यवस्था ना होए ना, तो हम सारे टिकट कैंसिल कर देब, वीजा पासपोर्ट सब रद्द करवा देब, सऊदीए जाबे नहीं करब। देखी, अगर एक आध जने और मिल गए, व्यवस्था हो जाए तो ठीक ही रहे। मारे क पेड़ बाटे सरवा, एक खीरा नाहीं फरा है। काका, का हेरत है? अरे बचवा, एमे ना हम कीड़े हेरत बाटी। कीड़े? हाँ। हम तो कहे मूस ऊस हेरत है यार, तू तो कीड़े हेरता, का करबा कीड़े? झरत का? हाँ। बतावत बाटा रे सारे, जब खीरे के पेड़ है तो मैं खीरे हेरब ना। ई खीरे के पेड़ है? नहीं, उर्दी के है। हम तो सोचे सरवा ई भिंडी के पेड़ है। अरे ई भिंडी के है, ई खीरे का ई। अच्छा, लेकिन साला ई तो जैसे लागत नेनुआ के पेड़ है। नेनुआ के ना होई। अरे यार, उ कुल छोड़ा, तोरे लिए कुछ काम से आई है। बताओ का काम है? तोका ना हमरे मेहरारू के पटावे के है। अरे सरवा पगला सारे, ए चूतिया सारे पगलाई है का? अपने मेहरारू के बारे में केहू ऐसे उल्टा सीधा बोलत है? काका पगला ना यही, तोरे आगे हम हाथ गोड़ जोड़त ही, हमरे मेहरारू तू पटाए ले बस। ना, ना, ई हमरे बस के नाई बाटे। हमार मेहरारू बहुत निक बा, गोर बा, सुंदर बा, एक्के बार में तू देखबा लोभा जाबा। काका पटाए ले यार। ई बताते हैं। हाँ। दारू पिए है? हम दारू ना पिए ही। भांग खाए है? भांग ना खाए ही। गांजा पिए है? गांजा ना पिए ही। तब सरवा काहे के पगलान है, यहाँ काहे के पगलान है? देखा काका, हम जात ही सऊदीया 5 साल के लिए। हाँ। और जब हम चला जाब सऊदीया, मेहरारू हमार यहर वहर छिनरई करे, और मजा मारे चारों ओर 20 जने के साथे, हमार बदनामी होए। एसी बढ़िया तू पटाई लेबा, तू अकेले ही रहबा, तोरे अंडर मेहरारू रहे, बदनामी न होए। अरे ना, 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 हमरे बस के नाई बाटे। बुढ़ाई बेरा ना हम मेहरारू ना संभार पाउब, ठीक है? अपन मेहरारू तू अपने लगे, अपने साथे सऊदीया लिया चलत ना। अरे काका, वही पैसवा के व्यवस्था ना है राजू, अगर 5 लाख रुपया और होता ना, ओकर साथे लिया जाए तो ओकर पासपोर्ट वीजा बनवाई देई, ओकरे बाद वहूँ का अपन उहाँ रूम सूम देवाई देई, तू ही रही तो लेके। अरे तो सरवा अपन खेतवा बेच देना। अगर हम खेत बेच देब, खेत बेच के हम सऊदीया जाब, हाँ। जितना हुआँ हम कमाब ना तो हियाँ गंवाई देब। अरे तो कौन जरूरत बा हियाँ आवे के? दुनू परानी हुई सऊदीया में रहत जाया, जाए के भेड़ बकरी चरावत जाया। वहीं सऊदीया में सेट हो जाब। हाँ। भारत देश अपन महान है, ठीक बा? हम अपन भारत देश छोड़ के कतौ न जाबे। हाँ, तो हमारा बात कान खोल के सुन ला, हम तोहार मेहरारू न पटाउब, न पटाउब, न पटाउब। तू हमार मेहरारू न पटउबे? नहीं। अगर तू हमार मेहरारू न पटउबे ना, अब्बे यही तोहार खीरवा के पेड़ वेड़वा कुल हम उचार देबे। अरे, कौनो जबर जबरदस्ती है यार, हाँ? बतावा, इतना मेहनत से काम जमाए बाटी, और तोहार उचारे बीत? खीरवा के पेड़वा उचार देब, तोहार दढ़िया मोछवा सब उचार देब, तोका मारबो करब। देखा, तोसी हाथ गोड़ जोड़ के निवेदन बाटे, तू हमरे लगे चला जा, तोहार मेहरारू हम ना पटाई पाउब। सुना, एक ऑफर बा। हाँ। एक ऑफर बा। बतावा। बताई कौन ऑफर बा? हाँ। तोका 10 लाख रुपया देब। 10 लाख? हाँ, हमरे मेहरारू के तोका पटावे के है, ओकरे आगे पीछे लगा रहे के है, ओकर निगरानी रखे के है, हम जब तक ना आ जाब, हम 5 साल बाद आउब। सिर्फ देखभाल करे के बा ना? देखभाल करे के है, बाकी ओकर जौन जरूरत रहे, ओकर तोका पूरा करे के है। हाँ, लाली लिपस्टिक लेके दे देबै। हाँ, हर चीज, खाना पानी, जवन सब्जी उब्जी, फल फ्रूट, ओकर कुछ भी लागे ओकर, हाँ। तो ओकर पूरा व्यवस्था ओकर टंच कहाई देबे। और बाकी तो ओकर देखे के बा, कत्तो अंत जौन है, अपन गठवावे न पावे। अरे यार, कौनो गारंटी बाटे, रात बिरात कब निकल जाए? आजकल केहू के भरोसा नाई बाटे। केतक तोका हम 10 लाख रुपयो देब, आ दिन रात सीसीटीवी कैमरा के न्याय तोका ओकरे आगे पीछे लगे रहे के बा। मतलब कि चौकीदार बन जाई हम? चौकीदार ना बनबा तू। हाँ। तू ओकर मनसेधू भतार, ओकरे बाद का बोलथन ओकर हर बार, मतलब हर चीज तू रहबा। मनसेधू भतार बने के ना, हमरे पास हिम्मत ना है, हिम्मत खतम होइ गई बुढ़ाई बेरा। अब बुढ़ाई बेरा मेहरारू ना संभार पाउब, बल्कि कहबा देखभाल भले कर लेबै। अगर तू हमार बतिया ना मनबा, अब्बे हम जाबे एक खिलाफ काट के बांस, हाउ कोठिया देखत है ना, हाँ। वहीं से खिलाफ काट के बांस ओकर छोला बोलब ना, तोरे पिछड़वा में डाल देब। ना, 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 ऐसिन करा, ठीक बाटे, टाइम टाइम से पैसे दे रहा, हम देखभाल कर लेबा तोरे टाइम टाइम से ना देब। हाँ। तोका एक्कई बार में हम 10 लाख रुपये भेजब। हे, लावा दे दिया आज। अबे ना, अरे यार, जब हुआँ जाब सऊदिया में, कुछ एडवांस पैसा लेब मालिक से, तब भेजब ना। ठीक है। कौन हाँ, तू सब यार साला पूरे गाँव गए हम, ठीक बा, पूरा गाँव गए, एक्को मनसेधू नाहीं मिलता है साला, मतलब पूरा हमार गाँव नामर्द से भरा बा, केहू मनसेधू नाहीं है ना। तैं सारे खुदे नामर्द है। जब सारे तैं सऊदिये जात बाटे, त कौन जरूरत बाटे तोहई अपने मेहरारू दूसरे से पटवावे का? ओका बढ़िया समझाए के जा ना। अच्छा, तू ही बतावा, हाँ। मेहरारू मनसेधू के समझाए मानथिन, मनसेधू कुछ भी कहे, लेकिन मेहरारू जवन हइन, मनहिन एक्को बात? हाँ। तो फिर? नाहीं मानथिन। हाँ, तो वही ओका हम समझाए थक गए, हाँ। वो मानत ना है। उसे एक कहावत ना सुने, हाँ? अब मेहरारू के नाक ना रहे ना तो मइला खाए, जाना। हाँ बचवा, बात तो सही कहत बाटा। मेहरारू तू केतनो समझाए देबा ना, लेकिन वो मनही ने। अब बाकी अगर मान ल हम चला गए उनके ऊपर विश्वास करके सऊदिये, भियान हियाँ प्रधान से, पुलिसे से, ओकरे बाद आसपास के जौन रंगदार लड़कियाँ हैं, कुल से पट जाई, हमार बदनामी न होए? हाँ, बदनामी तो बहुत होए, और तोहार मेहरारू तोहार विश्वास पक्का तोड़ दे। फिर वही बात ना, चारों ओर बदनामी होए से बढ़िया है, एक्के जने अपन पटाए रहे ओका। हाँ, तो बचवा तो ठीक बाटे, हाँ। हम ओकर देखभाल करबै, लेकिन जनता ही बाटा। तोका 10 लाख रुपये मिल जाए, हाँ। तोहार पीएफ काट देब, ओकरे बाद तोका हर महीने पेंशन देब। तू यार का टेंशन लेता, तू पूरा नौकरी जान ले रखत है। अरे यार, तोरे मेहरारू पटावे बड़ी व्यवस्था बाटे। अब बहुत फायदा बा, दुनाव टाइम जानता है, खाना, एक टाइम नाश्ता, फल फ्रूट, दारू मुर्गा, सारा एकदम गजब है यार। अरे तब तो हम तैयार बाटी। ए, चलिए अब तोरे घरे। तोका अबे से ना आए। हाँ। जौन दिन हम जाब 28 तारीख हमार जौन आए ना, टिकट आए लखनऊ से। ए, ठीक बाटे। हाँ, वही दिन से तोका ड्यूटी दे के आए। अबे तो हम बाटी, अबे हम देख लेब, ओकर रखवाली कर लेब। ठीक है ने? ठीक है। हाँ, बाकी अगर रच्चो दिक्कत भई ने, फिर जनते ही है। अरे दिक्कत होबे न करे। अगर रच्चो दिक्कत भई, रच्चो शिकायत सुने हम कत्ता हूँ ने, तोका मार के बोरा में पैक करके फेंक देब नदी में, बस चला जाबा समुंदरे में। अरे बेटवा, तू रच्चो टेंशन जिन ला, तोहई ने शिकायत के मौका तक नहीं मिले। हाँ, तो ओकर ध्यान दिए, बाकी सीसीटीवी कैमरा के ऐसे आँख खोले रहा, एक्को बार सोए के ना जाए 5 साल। ठीक बाटे। हाँ, बात ध्यान सुनता है ना? हाँ, हाँ, सुनता ही। 5 साल तक तोका जागे भी दिन रात। हाँ, ठीक बा। सोवे के ना ये है। ठीक है। ना तो कहा दिन में जब मतलब देखी और रात में सो जाई। अरे नाही, हम दिन और रात जागब। ठीक है ना? ठीक है। अब जाई? हाँ, जा। आ जाए टाइम से। हाँ, हाँ, आ जा। 28 तारीख के हाँ। 12:30 बजे हम जाब यहाँ से, हाँ। तू आ जाए। ठीक बाटे। ठीक है? ठीक। बाकी 10 लाख रुपये होंगे पहुँचे के बाद तोरे अकाउंट में आ जाए और विदाई सिदाई पूरा व्यवस्था सब। हाँ, तो अगर पैसे ना आए, हाँ। हम तोहरे मेहरारू देखभाल ना करब। अब पैसा आए भैया, ठीक। भाई परेशान हाँ। ठीक, ठीक। तोका कुछ एडवांस भेज दे क्या? हाँ, हाँ, भेज दा। रुक जा, 1 लाख ही लागे भेज देता ही। अपन मोबाइल नंबर बतावा। मोबाइल ना चलाई। मोबाइल ना चलाते? नहीं। तब का चलाते मेहरारू? हाँ, मेहरारू देखभाल करी थे। हाँ, तो जानता है, तो लड़के लड़के चलाओ ना? हाँ। बताओ लड़के नंबर। लिखा। हाँ। 77 हाँ। 40 हाँ। 17 50 12। ए, देखा, हे, सर, देखा, 1 लाख रुपये तोरे जौन लड़के हैं ना, हाँ। उनके अकाउंट में चला गया। मतलब, हमरे मोबाइल से पैसे तोरे लड़के के मोबाइल में चला गया। ठीक बाटे। अब जाई? हाँ, जा। अब जात ही, अपन याद केरा 28 तारीख। ठीक है ना? ठीक बा। बाय बाय, नमस्ते, टाटा, नाक छिरिक के चाटा। अरे सरवा, जान ला, बहुत स्पेशल ऑफर दे के चला गा। यहाँ खेती बाड़ी करत रहे, दसो पचास नाई कमाई पावत रहे, 10 लाख, ये कितना रुपये होए? सुनत हऊ, एक लोटा पानी लेके आवा तो। अरे सुनत हऊ? का हवै नरियात हा? अरे जानत हऊ? हाँ। अब बहुत खुशी वाली बात है। पानी पिए के मारे? अरे नाही। तब? अरे सुनीलवा आए रहा। अरे राम रे राम, का कहत रहा? कहत रहा कि ना, अरे काका हमरे मेहरारू के पटाई ले, तोहाई 10 लाख रुपये दे पाई। लेकिन पटावे उटावे के नाई ने, बताई बात साफ। काहे के? काहे के? हाँ। तू ओका पटउबा, ओसे बोलबा, बतियाबा, ओसे दिल लगउबा, हम कहाँ जाबै? अरे, त बात ना समझत बाटू, हम कुछ करब ना उल्टा सीधा। अरे। उहे 10 लाख रुपयो ले लेब बस। हम जानत बाटी मनसेधू केतना उल्टा सीधा करत हन, केतना नाई करत हन, उ तो खाली साफे देखावत हन कि हम कुछ नाई करत हई, अब पावे त फाटी परई। अरे, हम जानत हई मेहरारू के। है, कहीं के हमरे ऊपर भरोसा रखा, भरोसा। अब भरोसा कइ के धोखा दे के चली जाती। कैसन धोखा? हम कौन धोखा दे हो? अरे तोहई नाई कहत बाटी। नाई तब केका कहत? अरे सुनीलवा क मेहरारू कहत बाटी। सुनीलवा क मेहरारू का कहत बाटा? ऊ बताई ना, हमरा लगे आए रहा, हमसे कहत रहा कि अपने मनसेधू से हमरे मेहरारू पटवाई द्या, हम जात ही कमाए तो ओका 5 लाख रुपये देबई। लेकिन हम पटाउब। हम नहिया दे तोहरे लगे गा तो ओका 10 लाख रुपये देता। ई बतावा तो हमरे ऊपर भरोसा विश्वास बा कि नाहीं? हमका नाई बाटे। नाई बाटे? ओइसे हमार कौन फायदा बा? 10 लाख रुपये तू पाउबे, ओकरे मेहरारू संगे मजा तू मारबा, हमार कौन फायदा बा? 5 लाख तोहई दे देब ना। नहीं, देखा, अगर तू ओका पटउबा तो हमहू दूसरे से पटबई। ऐसे कैसे पटबू, हाँ? हाँ, तो वैसे कैसे तू पटबा, हाँ? अरे साला, का बताई, चारों ओर से हम तो फंस गई बाटी। हम खुदे फंस गई बाटी। का तू फंस गई हू? तोरे संगे बियाह कइके। हो, हो, इनका देखा। का हमका देखबा? ऐसे तोका केहू ऑफर लेके चला आएला पे से फाट परबे। अरे अपने कुछ करे के नाई बाटे, बस ओकर चौकीदार बन के देख रेख करे के बा, कहाँ जात बा, कहाँ आवत बा, कैसी बतलात बा, आ का करत बाटे। हाँ, भियान फोन करे कहे हमरे मेहरारू के लिपस्टिक खतम होइ गयो बाटे, लिया जे देवाई दे। ओकर गाड़ी बैठबे, उ चपक के बैठबे करे। हाँ, तो लाली लिपस्टिक लइके आइन पर जब 10 लाख मिले। हाँ, 10 लाख मिले। तो वैसे एक दिन का हमरे मेहरारू के लगे सो जाबे। अरे, पगलाए की बाटू। अब तोहार जुबान ज्यादा चलाई लाग बा, कैचिंग नहीं है। हम पगलान नाई है, हम मेहरारू है, मेहरारू के मती सोचत ही। ठीक बाटे, जाए एक लोटा पानी लेके पटाऊ ना। ना पटउबा ना? नाही। ओकर ना कैंसिल कर दिए, कह दिए हमरे बस के ना, दूसरे मनई खेर ला। ठीक बाटे। ठीक बा ना? हाँ। हमार किरिया खा। हाँ? हमार किरिया खा। अरे तोहार किरिया कसम कुल खात बाटी, ना पटाउब जा। हमें भरोसा ना है ना, लेकिन तू हमसे झूठ बोलबा, ओसे हाँ हाँ कह के पटाई लेबा। अरे हमरे ऊपर भरोसा रखा, हम वैसन मनई ना होई। हाँ, तो भरोसा अगर जहिया टूटे ना, वही दिन हम तोहार रीढ़ी हड्डियो तूर देबै। अरे अगर जो दिन भरोसा टूट जाए ना, तो हमें लात मार के भगा दिहू। कहाँ जाबा भाग? अरे कतौ चला जा हिमालय पे, लेकिन हाँ, तुहू हमार भरोसा विश्वास जिन टूटे दिहू। अगर जौन दिन टूट गई ना, तोहरी ओर पलट के ना देखब। अगर जहिये तू पटाया ओकरे मेहरारू के, वैसे देख हम तोरे छोटके भाई के ना पटाई लेत, कहत का रहा। अरे हम ना पटाउब, तुहू जिन पटाऊ बस। हाँ, ठीक बाटे। ठीक है, एक लोटा पानी लेके आवा। पानी रे बा, गुड़ो ले आई। गुड़ो लेके आ, पियास बहुत जोर लाग बाटे। काऊ कइ के आवत है? अरे खेते में का रहे, खीरे उरे नीरे आवत रहे। ए, चट लेते आए होता, खाली बेचहिन में तेज रहत है। अरे हियाँ बतिया लागत नाई बाटे, फूल पूरा गिर जात बाटे, इनका लेके आई दी खाई। जब समझ भरबे नहीं करबे, फूल तो गिरिन जाए। अरे इतना घमवा जौन चाप खोद बाटे। गर्मी तो लगता ही बाटे, रुका लेके आवत ही है। लेके आवा। काका, अच्छे सोच लिए, समझ लिए, विचार लिए? हाँ, सोच लीन बाटी, समझ लीन बाटी। तोहरे मेहरारू लगे आए रहे ना, हाँ। तो वो नहिया दे रहे हैं, हाँ। यार, पट्टी पढ़ावत रहे, तबे हम तोसी डायरेक्ट बात किए हैं। अरे मेहरारू हमार ना, अबे वो नहिया आवत बाटे। आ गए। दुनो जने अच्छे से समझ ले जाओ, ओकरे बाद तब बतावा हमका। अरे हम कहा थे मान जा तू ना, काहे? काहे मान जाई? हाँ, काहे मान जाई? न मनबू? हमका ना माने के बा। थोड़ के ना बहुत होत है। अरे हमका तहार 10 लाख रुपया ना चाही। तो चला 20 लाख दे। हम एक्को रुपया ना लेब तहार। अरे यार, 20 लाख रुपया पूरी जिंदगी में ना कमाई पउबा, ठीक बा? ना कि ये दरर लेबा, मेहनत करत करत मर जाबा, तब न कमाई पउबा यार। तू गया ना आए, बड़का लंबा लंबा फेंकत हा, 20 लाख रुपया आँखी देखे है या कहियो? अरे तोहका बे पता नहीं हमारे पावर के बारे में, ठीक है? हमका कुल पता बाटे। पैसा इतना घर भरे ही पूरा। ए, तोहे कुछ पता नाहीं बाटे, 10 लाख तहार हो जाए, 10 लाख हमार। का करबा 10 लाख लइके? हाँ? का करबा? अरे घर दुआर बढ़िया चमकाए देबे और का। हम यही घर में रह लेब, नून रोटी खा लेब, लेकिन नाहीं पटावे के बा। अरे बात समझ तू ना, तू कोनो चीज। हम कुल समझत ही। ए भैया, ए, तू जा घरे, संझा तक इनका हम मनाई लेबे। और तू 28 तारीख का है ने? एकदम क्लियर बतावा ना यार, तोहर देख फिक्स है ना, संशय में बाटे। ए, फिक्स है। फिक्स है ने? हाँ। जाई तब? हाँ, जा। तू एक बार बोल दे फिक्स है। हम काहे बोल देई? यार देखा, बोलते नहीं है यार। ए, बोल, इनके बोले ना का होए, हम तो बाटी। अच्छा बताओ, मालिक क्या है तोरे घर के? हम ही। मालिक ये है ना? इनकर मालिक तो हम ही। गजब यार, तू सही करता हाथ गया। अरे तू घरे के मालिक है, लेकिन तहार मालिक तो हम ही। अरे मालिक हो हम जानते हैं, लेकिन मान जी बतिया हमार। मान जाब, लेकिन पूरा पैसा हमका चाही। हाँ ठीक है, पूरा पैसे तू ही धइ लियो। हम झुमका बनवाउबई। अब तू चाहे जवन बनवाओ भैया, रेडी हाथ गया ना? हाँ, हाँ, सब तैयार है। आ, जाई तब? हाँ, जा। 28 तारीख के दिन याद किए रहे, ठीक बा? हाँ। और दोपहरे 12:30 बजे हमरे घरे आ जाया। ठीक है, हम भुलाब ना। हाँ, जाते हैं हम। ठीक बा, जा। कोनो चीज भुलाइत ना है। हाँ। ठीक है, अब तो खुश बाटू ना? हाँ, खुश ही है। ठीक है। का काकी, केस तोरे खींच सुनीलवा आए रहा? अरे, वो ऐसे काम रहा तबे आए रहा है। अरे बहिनी, ऐसन कौन काम रहा जौन बताई नहीं सकतू? हे, तोहिन बताई दो, हमरे लाज लागत है। अरे का है ने, उ कहत रहा कि ओकरे मेहरारू के अगर पटाए लेबा, देखभाल करबा, 10-20 लाख रुपये दे। बस, तुसे ओकरे झांसा में पड़ चुका, बर्बाद हो चुका तुसे। ए, का भा? अरे, उ ऐसे ऐसे सबके चूतिया बनावत है। कैसन चूतिया? अरे ओकर ये धंधा है, ठीक बाटे, ऐसे बझाए के ना जब तक 5-6 लाख रुपया ऐंठ ना लेते ना तब तक केहू छोड़त ना है। 5-6 लाख रुपया? और का? अरे समझत बाटू, खुदे सरवा 10-20 लाख रुपये देत बाटे, दौड़ दौड़ के चोरारी करत बाटे, उ अपने से का ले 5-6 लाख रुपये। ओकरे पास एको हजार रुपये रहत है जौन तोके 5-6 लाख दे दे? अरे सऊदिये जात कमाए भेजे। कुछ नहीं, बस ऐसे झांसा देत है। ई सही कहत बा, अगर तोहका रेप के केस में फंसाई दे त सात बेरी गर्ज करे खेत कियारी बेच के पैसा देबा। हाँ बूढ़ा, बात सही कहत बाटू। इही के मारी हम कही थे कि मेहरारू से दूर रहा, केहू के मेहरारू के ऊपर निगाह जिन मारा। हाँ और का, अगर एकदम फंस जाब ना बहुत रोवे के पड़े। पूरा जिंदगी बर्बाद हो जाए, नाम के नाम खराब होए। और का, दिन रात सोए न पाऊ। अरे तोहिन के ना कई कई जन के जिंदगी ऐसे बर्बाद के छोड़ देहे बाटे यू। अब अगर दोबारा आवे सरवा ना, आ कह दियो हम घरे में ना बाटी और ओकर लात मार के भगाऊ। लेकिन ई जिन बताए कि हम आए रहे तोरे घरे बतावे। ठीक बाटे, तोहका ना बताओ कि तू बताए रहू। नहीं तो पुलिस थाना कुल कह दे, ठीक बाटे, बड़ा राछत बाटे ई। चला ठीक है, अच्छा भजवन तू समय से बताई दुहू। अरे तो बताई दे हमहू कुछ। या आइन दलाली ले। दलाली ना करता है, ठीक बाटे, बताई दे ना, तुसे बच गया ना, इतना हगता जब 5-6 लाख रुपये ना तो पता चलता ही। हाँ तो बिटिया बिटा रहू बताई दुहू तो कवन टेंशन बाटे, अच्छी बात है ने। केस कवन टेंशन बाटे, जेकर भलाई करा ना उहे तहार बुराई करथे, का हम जनता ही है। अच्छा चला खाना खिए दे, आज पकौड़ी बनाए रहे। नहीं तू अपन पकौड़ी खा, लेकिन बच के रहू, ठीक बाटे ओसे। हम तो बची नहीं, दहिजरक नाती बचा रहे तब ने। अरे हमहू बचई बाटी, ठीक है। बचई बाटा है। देखा उनकर दिमाग में ना कूट कूट के भर देहे बाटे, ठीक बाटे। ए पक्का फंसी ओकरे झांसा में। नाही इनका हम कतौ जाए न देब, वहीं घरे में रखब खाली बस। अरे हमरे दिमाग बाटे कैसे काम करिए, ठीक बाटे। चला ठीक है, जा बिट्टी तू अपन काम देखा। चला ठीक बाटे, जात ही। हाँ जा। अब पनिया लेके आओ, तू कब से मंगाए रहे? अरे गए रहे पनिया ने, तब से वो आई हम फिर भाग के चलिए, का करी? जा लेके आवा। हाँ ठीक है, चला खा ले, का वो पानी पीबे? चला। हाँ।